का सबे का एक थी है, गूंगा बहिरा उहो नाहीं मिलत, का जनी का। बाबू, 500 रुपया दे दे, मलाई खाबे। मलाई का केहू और तो बापा का एजेंसी खोलवाया का तू, ये जाता जो ना मलाई का? नाही बाबू, कहूँ ना माया हाँ। का बताई, कुछ हमरे समझे में ना आया। इनका सबका जौन अटे कि दू जनी यहाँ हमरे समझिन में ना आवत, का करिए, का ना करिए, कुछ समझे में ना आवत। एक जने यहाँ कतो यहाँ पी के उल्टा, कतो वहाँ पी के उल्टा। जा ए सार, तोरो समझ में आ जाए, जइ दिन जिया तई, तइ दिन तोरो खड़ा है घर दुआर। क्यों रे? नहीं तो मिटाइए। ए दुलहिना, दुलहिन, एक लोटा पानी ले आवा। ऐसे कहि दे, कहिए हाँ लेके आवत है, फिर पता न चले जान पे सांप सूंघ लेबा। जा, हमरे एहसान की बियाह कइले तो आप पार करवा दे, नहीं तो जान ले कि पूछतन ना अगर दूसरे घर में होतू तो। देखा जान पड़ता है कि ए दुलहिना, चाहे आवा चाहे जिन आवा, उठ के चला जा तो समझ में आई जे। जा ले, चाहे लेके आवा चाहे जिन लेके आवा, जा। बाबू हो, ले पनिया। इतना देर काहे लगा? अरे घरे में तो रहे हैं। आते कुछ खाए पिए के नान का? नाही बाबू, केहू बजारे नहीं गवा। बाजार नहीं गए तो रह दे, हम पीबे ना कर, पानिये ना पियब, ले जा, ले जा, ले जा, पानिये ले जा, जा। अरे बाबू, जब बजरिया गए होते केहू ना केहू तो मगाए होई, नहीं तो हम खुद ही नहीं गए, नहीं ले आए होई। का बताई, तू सब ही बताओ, पानी पिए के हमका छूछ पियाए के का, हमका मार डवैया का? बाजार चली जाई, बड़कऊ मार बोलत रहा दारू पी पी के। हाँ, वो तो हइये है दुलहिन। का बताई, जे जने पैदा भए, तामे पाई नहीं है। उन्हीं बूढ़ा के जाए के चियाड़ी 20 लाठी मारब, तब उनके समझ में आए कि कौन चीज दे के हमको चली गया है, कि हम समझिन ना पावत है, समझिन ना पावत है, कौन बिया बोकला दे दी। उनका तो पी के आवे चाहिए, तो घरे में चला जाए चाहिए। हाँ, वो तो ठीक है यार। आज देखा, जहाँ दुलहिन संझा कहीं अगर पी के आएन, तो या तो वो रहिए, या तो हम रहबे। ये जान ले, एकदम से जान ले कि उनका हम काट दो, चाहे जेल फांसी हो जाए। जान ले हमरे दुइये बेटवा, हाँ बस, एक जने जान ले भूल गए। जा दुलहिन कुछ बनवा। चला ठीक। कहाँ गए फलाने? सब घरे में ना आए हैं, कहूँ गा हैं। जा घूमा जितना जय दिन जियत आई। हम जाती बनवाए। जा बनवा तू, घूम ले, घूम ले हो, घूम ले, जान ले, जौन घूमत है अपने लिए जान ले, जा रे बोवत है। ठीक है। पी ले, पी ले, ओ मेरी जानी, यार की है यारी निभानी। पी ले, पी ले, ओ मेरी जानी। अरे तू ना होती तो बोतल क्या होता? का सबे का एक थी है, गूंगा बहिरा उहो ना मिलत, का जनी का। बाबू, 500 रुपया दे दे, मलाई खाबे। मलाई का केहू और तो बापा का एजेंसी खोलवाया का तू, ये जाता जो ना मलाई का? गौना में आए हैं, सब लड़कियों खाता, हमहू खाबे। सब लड़कियों तो बहुत कुछ करता, तोरे बापो तो बहुत कुछ करता। तो उनका सब का हम का जानी, हमका दे 5 रुपये जाई मलइये खाए आई। का तई? हाँ। जा अपने अम्मा से जोन मांगे आवा तो, बीड़ी माचिस दे रहे, सिड़ाई गे रही, तो हमका चूल्हा में सेक के दे। रुका, भेजत है। मलाई खाइए, मलाई है मुँह लइके। मारा बाप पुत का एकदम टेढ़ होइ गया। मम्मी, मम्मी, बीड़ी माचिस दे द्या। बीड़ी माचिस के मांगे से? दादा मांगे ने। नहीं, ना देब तोका, ना तू पी लेब्या। तो दादा मांगे हैं, चला उन्हें दे द्या। हाँ, चला हम देते हैं। चला। चाहे जे है कि कौनो चीज सुने के नहीं। ला बाबू बीड़िया। धरे रहो चुल्हो पे। हाँ बाबू, रखे रहो चुल्हो पे। हाँ, का के सिड़ाई। बाबू, हमको दे दे। का बाप पिए ता, कम पिए ता का? तू पिए लगता, और घर दुआर में जितना है सब एक बेच के पी खा ले बाप पूत। अरे बाबू, हम 5 रुपया कहत रहे हैं। 5 रुपये संजय के दे। ठीक है। जा देखा तोरे बाप को तो दिखाता है कि नहीं। देख के आवत ही। अरे बाबू, कहत है हम अलग ना भए ही, अब उन्हें ताई चाहे जौन करी। का करी दुलहिन, हम सोचे रहे कि सुधर गई, यही बिना उनका रखी हम अलग कइ दे, बाकी और का हमरे दिल से केउ नाहीं अलग आ, यो जान ले। लेकिन अब का कही हम, तोहार दुख देख ना जात। अब देखा बाबू का करबा, अब समझावा उनका कुछ। हाँ, वो तो ठीक है, दुलहिन हो। का? गोहूँ चाउर न रहे, हिल जाऊ भुसौला में, लई लेवा करू, बनवा खा, और उनका उड़ाई दे पी खाए के, और उनका ठीक है। बताऊ जी के बाबू दे। ठीक है, न बतौबा। हाँ, जा। आ लइ जाथिन, बेची डावथिन बाबू। हाँ, बताऊ जी। अब बताऊ जी के भुसौला में रख के आई, नहीं तो चोराई बेच दे। ठीक है। हाँ, ठीक है। जा दुलहिन, जा। जा डेरा जी, जब तक आई खियौबे करब। चलते हैं अब घरे बैठ के आराम से पियब। मंगरुआ के माई होए, चखना बनवाबो होइसे आज। मंगरुआ के माई, ए मंगरुआ के माई या। आ गया ता, रोज रोज के ये धैना अटे। का भा रोज रोज धैना है? माँ कौन रोज रोज धैना बटे? अब पी के रोज आवत है। कहाँ पिए है? झूलत तो आ, गिर गिर पड़त है। अबे यह बाटे है माँ। हैं? ए चखना लेके आ तो। जहाँ ओका पाया चाहे चखनवो ले ले होत्या। हुआँ नाही रहन कुछ। ए चखना लेके आ। धरम कुछ है? अरे तू तो वहा। हाँ, हम तो वही, चला घरे में पहले। नहीं, हम ना जाबे। काहे का, चला घरे में। ना, छोटकाई कहाँ है? छोटकाई अपने घरे में है, तू अपने घरे में चला, अलग दुआरी है, अपने अपने घरे चला। नहीं, छोटकाई कहाँ है, का बतावा? छोटकी के बोला पहले। का करबा छोटकाई का? नहीं बोलाओ, वही के जैसे हम अलग भए है। ओकरे वजह से का अलग भा हा? और केथे पर भए है? हम अलग कराए से। हम बाटे, हमसे कहा जौन कहे खोए। तोसी का कहे? तोसी कहा थे चखना ले आओ, ना ले आओ किया। का हुआ? तू उसमें मार चिल्लात जाता है। तोहरे न वजह से अलग भए हम दुई प्राणी। तू सबे रोज पी पी के ड्रामा करे, हम जाते हैं, आज बाबू को बताई दी। जा बता दू, बाबू सब करते हैं यहाँ बैठ के। हाँ, तो हम जाते हैं, बाबू को बताई दी। जा, जा बताई दू, बाबू का उखाड़ लिए मैं। अरे चला घरे में। चला भाई, गाँव पहुँच गए एकदम बढ़िया, एकदम मस्त में। अब जौन आराम मिलता है, कुछ बातें अलग ही है। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं घर परदेसी वापस आया। कहो। हाँ। बचैया का फोन ना लगा एको बार। हमारे ला खुदे ना लगा, गए रुपयो की छानत आए। हाँ, छानत तो होबे करे, बघर तो होए वही में। अउ का, मारे पैसे छाप के एकदम। चला, अब की हमहू सोचे चला जाई। हाँ, प्योर तो चल जाए। हाँ, और तू का करबा फिर? अरे नौकरी करब, वो का करब? अच्छा। कहो ए, ए, रुका। का बा हो? देखा ता हो, चिन्हते ना अबे तो। चिन्हत ना है का हमका के? तू सब के अटा भैया जौन चिन्ही? चिन्हत ना आया है? ए का यार भैया, तू सब प्रधानमंत्री अटा का, तू का सब चिन्हब? अरे यार, हम बुद्धू, ए जोखई। कमाई क्या था यार, फिर चिन्हबे ना करबे। अच्छा, तोहार दू जने के, तोहार बुद्धू नाम है इनका? जोखई नाम है। ओ बे, कहाँ गए थे भैया? ये तो चिन्हते ना है भाई यार, सही में पगलाई गई। हमहू के लागत है पगलाई के, पैसे ज्यादा कमा ले आए। कहो, तू सब गाँव में रह के यार, चोर डाकू त ना बाटे यार, ऐसे बोलत है। कैसे मनई होइ गया है, लागत ज्यादा पैसा कमा ले है का तू? नहीं भैया, पैसा तो अच्छा खासा कमाने अब कह रही। 3 साल होइ गया मैं ध्यान से गाँव में आए, हमका तो लगतो ना है, बट इतना बदलाव आ गया है गाँव में कि हमका लगता ही ना है कि अपन गाँव अटई। तबे भूलिन गया लागत बा। चला भैया, जाते ही देर होत क्या है हमका। कहाँ जाता है? ए यार, अपने घरे जाबे, और कहाँ जाबे? मजाक जिन करा यार, चिन्हत है तब हमका। ए, का तू हमार सढ़ुआइन लागा, का मजाक करते ही तोसी? फिर मजाक करे। अरे, तई खर्चा बर्चा कई दा, आई गया तो कमाए तो। तू सब के अटा यार, जो खर्चा बर्चा करी? इतना मेहनत से हम पैसा कमात रहे, एक एक रुपये कैसे कमाने हम ही जानते ही। बहुत नाटक करता है यार। बहुत नाटक करता है, मुर्गे उर्गे बनवाता, कमाए के आया तबो। हाँ भैया, मुर्गा उर्गा तो बनवाउब, चलते हैं भाई घरे एकदम मस्त में बनवाउब, खाब दबाई के। हमरे खाती घरे नाहीं। घरे खाती भागत जाओ। भाग। रात वहीं। चिन्हते ना भाई तो। कमाई जाए कहाँ चीन्हे, आओ चली। चला। बाबू हो, बाबू। हाँ? अरे उठब्या? का भवा? आज फिर पी के आए हैं। आज तो दुलहिन इनका छोड़बे न करब, इनका छोड़ब न, का कहत हा? आज उल्टा सीधा फिर बोलत हाँ। आय? आज फिर उल्टा सीधा बोलत हाँ। चल तो देखी तो बताई इनका। हाँ, चला। आज इनका हम ठीक कइ देब, एकदम सीधा कइ देब। चला। अब इनका हम सारा निकार देई, जेतना इनके गर्मी हो, एको मिनट ना लागे। आवा। चला, हम देखावत हई। हाँ, बहुत लखू चंद बना, कहो है? कहो है लखू चंदा? का हुआ, काहे पतोहिया बोलत है? हाँ? क्या बाबू बोलावत है? का कही? का बाबू? लखू चंद बा, का करे? एका पतोहिया का कहत है? हम कुछ ना कहते हैं। का तुम्हें कुछ ना का? अरे मार बोलत रहे नहीं। कहो, पियत का था ना, इतना अपने जगह पर रहा नहीं, लाठी लाठी मार के एक दिन में छोड़ा दे। और जौन दिन हम पी लेब ना, कुल घर का पता ना चले, यहाँ कहाँ बाटे। अरे बाबू, चाहे जौन करा, हम कुछ न बोलबे। ये कह के तो हमार जौन लीप देता। अरे बाबू, जाए दे। बस दुलहिन, तोरे सब कमी है, तोरे कमी है। तू ही अगर इनका बचावत ना होतू ना, इनका हम टोपी उतरवाए। तू ही तो दुलहिन सब कुछ करे ना, इनका टोपी उतर जाता, यो समझ ले। अरे बाबू, जानत तो आए अब कैसी ना है। कितना पे आओ? एक बोतल बाबू। कम आए अबे। क्यों रे? कम आए, हाँ, कम आए। ला, एक अंदरो रखे हैं। ये दारू खरीदा, लड़किया एक थी आपका पढ़ावत लिखावत है? पढ़ावत तो बा बाबू। हम पढ़ाई, कई दिन हम पढ़ाउब? 4 दिन के हम मेहमान है, ओकर बाद टन्न दे चला जा, तो का करबे? करब फिर, जब भी आता तब पी लेते हैं महू। रहा दे बाबू, चुप रहा, अब जी बोला। जा इनका घर में लइ जा, अगर जबान निकरी ना तो जबान काट दे। ए दुलहिन आवा। चला। चला। जबान निकरी तो कट जाए जबान तोर, ये समझ ले। चला। बाबू से जी बोला करा। चला। लखू चंद बना है, एकदम जान पड़ता है कि रहा न देंगे। ए दुलहिन। हाँ। इनका हम जौन अटे, का बताई, काव से काव न करवा दे। एक थी वन नातिया हुई कि लखत ही नहीं, इनका घर छोड़ा दी। चला बाबू, बैठा कुछ देरिया, हमहू बैठी ना तो वही बोले लगी हैं। का बोलिए, बोलवाई लाग गया, का खियावत है, का जौन बोलिए? बहुत बना है लक्कू चंद। हाँ? एक चीज याद दिलाई। का बाबू? उनके फोन फाटी आ रहन कि नहीं? एक दिन आया रहन, ओकरे बाद से नहीं आवा। हमका लागत है वहू बदल गए। आवत हो आवे, मेरे जितबे जौन कुछ हो, हिस्सा पूरा बांट दी, नहीं तो कुछ ना पउबे। जौन इनका धन है, सब लिपवाए देंगे, ये समझ लो। का सबे का फोन फाटा नहीं आवत है, उन्हों को छोड़ दे दुलहिन। ठीक है बाबू। हाँ, साल खाड़ रखा नहीं, जौन दूसरा मौका ही दे। जा। इनका सब बाबू, इनकरे सथवा हियाँ का करता है? बाबू, हेलो। बाबू, हेलो। हाँ? हेलो, हेलो, मतलब हेलो। का कहता है दुलहिन? बाबू, ये तो हेलो कहत हैं। कहाँ हलावत है? अरे बाबू, मतलब हेलो, नमस्ते। तू जौन अटे, 4 दिन के ससुर गया परदेस में, जान पड़ता है भूल गया हवा। अरे नहीं बाबू, नहीं, भूला उला ना है कुछ। आया परदेस से, जान पड़ता है कि एकदम कावा हेलो हेलो। अरे बाबू, हुआँ बम्बई में ना ऐसे नमस्ते करा जात, हेलो, गुड मॉर्निंग। हम ई सब हुई ठाई बोले, ये ना चले, ये अटे गाँव। ठीक है बाबू। कुछ अबकी काम धंधा चला कि नहीं? बाबू का बताए बाबू, भाई कुछ न कुछ मांग ली है, सुरती पानी के पैसा बता दी है ये ना पैसा। नहीं बाबू, अबकी जब से गा आई ना जान ला, बम्बई में बाढ़ आई रही, 1 रुपया कमाई ना है भाई। का कमाबे, तोका अटबे नहीं करे, तो जितना खर्चा है। अरे बाबू, ऐसे जिन कहा, मतलब हम तोका देत ना रहे पहले, जब दिहाड़ी काम करत रहे तब। तो पहले देत रहे, पहले कमहू जोड़ी तो इतना बड़ा कइ दे, पैदा कइ के तो हमरो बियाह देबे। दे दे बाबू, कितना भाड़ा बता दे ना। जा इनका लइ जा दुलहिन, हमार दिमाग का खराब है, परदेस से आवत है, इनके सारा परदेस आई भाई, 1 मिनट में निकाल लइ जा घरे में इनका। जा। चला। का जा। दे, का दे बाबू? हाँ। कौनो हम सामान है ठीक उठा के लइ जाए हमका घरे में? सामान नहीं उठाए, चला जा मेरे सामने से, चला जा भाई, खून सवा। ठीक है बाबू, जात ही, गरमात का आवा है इत्ता? जात ही। चला घर में का लाया है? लइ जा इनका अंडा सेवा। तू जौन अटे, सबको पाइ गया, आपन आपन लेके भागा। हमका केउ गिनती नहीं ना। एक चीज यो बता दी, सब केउ पता चल जाए। का बताई, न चाय के न पानी के, जाई दुकानी चाय पी आई। ये तो चाय वाला सारे के पैसा दे, सार दिन छुट्टा नहीं दीस।